What is this? गोइठा बा, गोइठा, जौने से खाना बनाला। अच्छा, yes, yes. Hi dad. खुश रहो भैया, खुश रहो। का रे भैया, ई कौन लवंडा हो? अरे बाबू, ई लवंडा ना बाटे, हमार मेहरारू एलेक्सी बा। का रे सारे, ई मेहरारू कम लवंडा ढेर जनात हो। बाबू, अमेरिका में वैसे पहनउए बाटे ना, हम एसे बियाह कइले बाटी। का रे भैया, तैं इतना गोर बाटे, ई ससुरवा का इतना करिया हो, हमें गाँव समाज देखी त काव कही? काव कही मर्दवा, जब बाबू दिल से दिल मिल जाला ना, तो मनई कुकुर बिलार ना देखत। खैर, ई तो लड़की बा। Who is this? My dad, my dad. नमस्ते ससुर जी, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। अच्छा, जो लिया घरे में। कहो चाचा, हम सुने हैं बिजुलिया ऐसे वो विदेशी पतोह लेके आए बा, मुँहा ना देखइबा? भाग सारे यहाँ से, अपने माई जाके मुँहा देख लेते। सरऊ के पतोह देखे आए बाटेन हमार। ए पतोहिया, गोरुअन पियासल हईं, तनी पानी पिया दे इन्हन के। लो, पी लो, लो। अरे ससुरवा, कहीं ऐसे ना पानी पिया जाला, बाल्टी में पानी पिया जाला। तोरे बस के ना हो, चल रहा दे, हम पिया ले। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू मान। बाबा, पा लगी। खुश रहा भैया, खुश रहा। आवा बैठा। ए पतोहिया, पानी ले आ, बिजलिया के नाना आए बाटेन। और बाबा ठीक है ने? हाँ भैया, सब कुछ ठीक बाटे। लीजिए नाना जी, पानी पी लीजिए। अरे पतोहिया, ऐसे पानी पिया जाला? हाँ, पीने तो बोला था। अरे हम बोले रहे, गोरू बछरू खातिर बोले रहे, हमारे खातिर ना बोले रहे कि बाल्टी में पानी पियावा। दरोगा साहब, तू बहुत बड़ी गलती कर दे हमें जेल में डाल के। भाई, तू जानत ना है हम केका लइका है, यहीं जेलवा में बैठे बैठे तोहर वर्दिया उतरवा दे। चल अंदर चल, हट। अब वही सोटवा में कड़ुआ तेल लगाए, तोहू को तोहरे बापक मारब। वर्दिया हमार भीख में थोड़ू मिला बाटे, मेहनत करे बाटी तब मिला बा, वर्दी उतरवा देंगे। विधायक जी, ये दरोगा तोहरे लड़का के जेल में बंद करे से। कहो दरोगा साहब, हमार लड़का कौन गुनाह करे, आप ओके जेल में डाले या? तोहार लड़का बीच चौराहे पर रंगे हाथ पकड़ायल है लड़किन के दलाली करत। हमार लड़का कुछ भी करे, तू के है ओके जेल में डाले वाला? 2 मिनट में अब तोहार वर्दिया उतरवा दे। सुना हे विधायक, ई वर्दिया तोहरे मेहरारू पेटीकोट ना हो जौन उतरवा देबे। वर्दिया हम पढ़ लिख के पाए बाटी, घूस दे के ना पाए बाटी, और ओके हम जेल खटाए के रहब। अरे दरोगा साहब, छोड़ दे। तोहू ज्यादा गिड़गिड़ा में नहीं, तोहू का नरवा बैठे। चला, चला, बहुत पावरफुल दरोगा है। का रे सारे बिजलिया, तोहू मेहरारुअन मातिन लाली लिपस्टिक लगावे लगे का? सारे कौनो और देखारू पहुँच जाए, बिहावा तय कै ले। तू वहीं बैठ के खिसियाया ससुर। अरे बाबू, आवत है राजू। अरे तू गाँव पूरा जनवा दे का ना रे ससुर, तोहार कौनो जाई बिहावे कटवाए दे। मतवा तोहिं त कहत है जल्दी आओ। अच्छा चल जल्दी से। देख बिजलिया, लड़की देखे जात है त ऐसन कौनो हरकत मत कर दिए, लड़किया वालन के पता चल गया कि तैं आना रहे। अरे बाबू, तोहें दिन भर समय मिलबे ना कइल, रात में लिया चलते हैं लड़की देखावे। अरे साले, रात ना दिन हो। अच्छा, अच्छा। भैया, दाना पानी थोइए, तब बतावा हमार लड़की कैसन लागल? भैया, तोहार लड़की हमें पसंद बा। भैया, जब लड़का लड़की दोनों पसंद है, तब मुंह मीठा करब बनत है। जात ही रसगुल्ला लइके आवत है। ले बाबू, रसगुल्ला खा। देख बिजलिया, मिठाई के डब्बा पर रसरी बान्हा और रसरी खोल के रसगुल्ला उठाए। ठीक है बाबू। को बाबू, रसगुल्लवा त झूरे बाटे, सीढ़ा उढ़ा तनको लगले न बा। अरे सारे, उ रसगुल्ला ना, तैं गलत जगह हाथ डाले है। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का परेशानी हो भैया? डॉक्टर साहब, नसबंदी करावे के रहे, नसबंदी कर दे हमार। अरे मर्दवा, नया खून, नया जोश, का करे नसबंदी करा के जवानी जियान करत है यार? अरे डॉक्टर साहब, हमरे गउँवा में कुल नसबंदी करवाए हैं और जेकरे घरे गउँवा में लड़का पैदा होला, कुल आइके हमहीं के मारे ने। ठीक भैया, अबे रुका, तोहर कल सही ऑपरेशन, जा आवा बिहान, तोहर ऑपरेशन कर देबे हम नसबंदी के। ठीक हो डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते चाचा, का खिदमत करी तोहार? डॉक्टर साहब, खाली मनइवन के दवाई देला कि पशुओ पक्षी दवाई देला? नहीं चाचा, हमरी यहाँ हर प्रकार के दवाई मिलेले, जैसे छुआछूत के बीमारी भय, चेचक भय, गला घोंट भय, घेंघा रोग भय, और नसबंदी करीला, और हाइड्रोसील के स्पेशलिस्ट बाटी, ऑपरेशन करीला हम, और पशु पक्षी के दवाई देला, गोरुओ बछरिन के देला। डॉक्टर साहब, हम अपने मुर्गी से बहुत परेशान बाटी, पूरा दरबा एकदम छिच्छी लेदर कर देत है। मुर्गिया पता न काहे हमार चूना हगत हो। ठीक हो चाचा, तोहार परेशानी हम समझत बाटी, लेकिन एकर अबहीं तक दवाई ना बनी बाटे। हम तोहे एक चीज सांसारिक उपाय बतावत बाटी, ओकर प्रयोग करबे तो तोहार मुर्गी ठिकाई जाई। डॉक्टर साहब, कैसे बताए दा? देखा चाचा, मुर्गी के दरबा में बिलाई के साथे बंद कर देबा, आधा घंटा बाद निकलबा त मुर्गी के चूना हगब बंद। अरे डॉक्टर साहब, बिलरिया मार के खाई कि ना मुर्गिया हमरे? तब का तू सोचत है मुर्गिया कीड़ा मकोड़ा खाल बाटे तो चूना न हगी का सोना हगी? अरे भैया बिजली, देखत है चहेटुआ के लड़किया कुल चार चक्का गाड़ी खरीद ले हैं, सेहटुआ घुमावत टहरावत हैं। हमरो सपना रहा चार चक्का गाड़ी में बैठे के, लगत हो हमार सपना पूर ना होइ पाई, तैं हमार सपना पूर करबे? बाबू, तोहार सपना जौन बाटे, उ समझा हमार सपना, हम तोहार सपना जरूर पूरा करब। ठीक हो हमार बाबू। हे चाचा, हे, तोहार बिजलिया चहेटू घर में चोरी कर लेस और उनके बेटउआ के मर्डर कर दिए बा। थनवन तोहार नाम लिखा देहेस। अरे ओके सारे की ई कुल करे कौन जरूरत रहल है? ओकर जिंदगी तब सारे खराब होइ जाई। हमार घरो दुआर कुर्की करवाए देई साला। का रे भैया, कहाँ बाटे उ, हमें लिया चल तो। चला आवा। का रे साले बिजलिया, तोके ई कुल करे कौन जरूरत रहल है? बाबू, तोही कहते आना कि चार चक्का में बैठे तोहार सपना बाटे, हम कहे मर्डर और चोरी कर लेबे, थनवा में तोहार नाम लिखवा देब, पुलिस आई तोहे चार चक्का कहीं बैठा के थाने में लइ जाई, तोहार सपना पूर होइ जाई। ऐसे हमार सपना ना पूर करे के जरूरत हो। तो कैसे कमाओ 20-25 लाख रुपया? गाड़ी के कमाया और कैसे कमाई? ए भैया, केउ बाटे? गेहूं चाउर लइके आवा, गंगा माई के भंडारा करावत है चितारे मंदिरे पे। ला भैया। अरे भैया, 11 रुपयो दे देता, रुपयो पैसा दान करे के चाही। काहे न कहता अपन घरो दुआरो तुहे दान कर देई। ला, अच्छा ना देते। भैया, हिम ना दे बोरियो में। ए चाचा, हे, कुछ दान पुण्य करा, गंगा माई भंडारा करावत बाटी चितारे मंदिरे पे। का भैया, तोहरे लोगन से देख ना गए का? किसाने घरे धान चाउर भय ना, तू भीख मांगे चला आया, वैसे का लेत है बतावा? गोहूँ चाउर जवन तू दे दे, कुल ले ले। ठीक हो, लइका आवत है। हाँ भैया, ला। ना दही बोरिया में। ठीक बा चाचा, पूरे परिवार के साथे घाट नहाए आई जाया, भंडारा खाए आई जाया। चला ठीक है। हे भैया, हे, इधर केहरो दुकान बाटे, हमें गल्ला बेचे के रहा है। अरे भैया, दुकानी पे का करे बेचबा? हमार बाबू खुदे गल्ला लेने, रुका, हम बाबू बोला के लेके आवत है। हाँ ठीक है भैया, बोला के लेके आवा, दो एक गठरी और बाटे मांग के धरे बाटे, लेके आवत है यहीं। चला ठीक हो गया। बाबू, ये नहीं है, बेचत है, नहीं। ओ भैया, कैसे रुपया किलो बेचत है यार? 24 रुपया 23 पैसा। अरे का, हमही लोगन से मांगतो है, हमही लोगन के बेचतो बाटे। कहा थे गंगा माई भंडारा करावत है। अरे बाबू, मार गठरिया कुल छोड़ लेते हैं। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जहीं विधि रखे राम, वहीं विधि रहिए। अलख निरंजन, भिक्षाम देहि बच्चा। का बाबा? तोरे दुआरे बिजली बाबा आहन बच्चा, भिक्षा दे। बाबा, हमार माई बाबू चला गहन खेते, रुकल ना, हमरे पास कुछ पैसा हो, तोहे दे देते। तोर दिल बहुत बड़ा हो बच्चा, मांग का मांगत है? बाबा, हम काव मांगी, हमरे कुछ समझिए में ना आवत हो। अगर हम तोर दोनों हाथ बराबर कइ देई तो ठीक बा? हाँ बाबा, हाँ, हमार हाथ गोड़ सलामत रही त हम बहुत पैसा कमाब। ठीक हो बच्चा, ओम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा। ओ बाबा, इहो तो हमार गायब कर दिया। बच्चा, हम कहे हैं ना कि दोनों हाथ तोर बराबर कइ देत हई, तो उहे कइ देहे। May I ढुकिंग सर? ठीक हो, अंदर आवा। ई बतावा, काहे इतना तू लेट आया है? गुरुजी, हमार भैंसिया लेट लगल है 8 बजे, और हम बिना दूध पिए आइत ना, यही वजह से लेट होइए। अच्छा बतावा, जौन ई कुल लड़कवा इतना सवेरे आए हैं, का इन्हन के घर कुकुर बिलार लागला? चल हाथ रो। बेहने साहब, जो भागिए से, जो घरे। का भइल भैया, कैसन रोत है? स्कूलवा काहे ना गए? बाबू गए रहे स्कूलवा, हम लेट पहुंचे, मास्टर जी हमें मार के भगाए देन। उनके इतनी हिम्मत, तोका मार देहेन, और ना जानत हन कि तै केकर लड़का है। चला उनसे पूछी काहे मारे हन तोका। तो मार साहब, हमरे लड़को काहे मार दिया? हमार लड़को तो इतनो पढ़े लिखे में कमजोर ना हो, जौन एका मार दिया। देखा भैया, तोहार लड़का लेट आए से स्कूल में, वह बदे मारे है। और तो और कुल लड़कन से कमजोरो हो तोहार लड़का। हमरे लड़का से कुछ भी पूछ ला, हमार लड़का कुल बताए देई। एप्पल के स्पेलिंग बतावा। APPLE, Apple, Apple माने सेब। कैट के स्पेलिंग बतावा। CAT, cat, cat माने बिल्ली। और पांच ज्ञानेंद्रियों के नाम बतावा। आँख, कान, नाक, मुंह, जीभ और बाबा जी के छुल्लू। देख ला, ये तोहार लड़का का बतावत हो। तो अच्छा करा मार साहब, एका मार दे। चल सारे तोका हम घरे बतावा। खोजब भतार जाके भाड़ा पे, तू त मऊक बड़ा ए सैया। उठाइए ना। काहे करेजा, आज तो वीडियो कॉल करे बाटू, अपने माई के मोबाइलिया पाई है का? और मिले आइबू कि ना आइबू? बाबू, हम ना आ पाई, पापा ये बहन के खाना खाए सुते ने और बहुते ठंडी लगत बा। अच्छा ठीक हो बाबू, बतावा कहाँ आई? ठीक हो, अपने घर के पछोरवा आवा, हम आवत हो तुरंत। का रे बिजली, इतने जल्दी में कहाँ जात है? बाबू, जात है तेरही खाए। सारे बिना नेवतो तेरही खाए जात है तै? बक मर्दवा, तोहे ना देहे रहेन, जौन नाऊ अपने घर से लेहनवा पतिया ले जाए ने, उ हमें देहे रहेन। करे सारे, इतने रतिया खवैया चालू होई, बंद होई गया होई? नहीं बाबू, ललवा कहत हो कि चालू बाटे सिस्टम। जो अच्छा, जल्दी से खाए का है। ठीक हो। अरे राम रे राम। अभी मजा आएगा ना भिड़ू। ससुरा कहीं इतना जोशाइल बाटे, हमसे पहले आइए बाटे। रुका करेजा, हमहू आवत बाटी। काहो करेजा, बड़े जल्दी आई गऊ। कौन हो रे? कौन हो रे साला? कौन हो? पकड़ाई आवत बड़ी मार।